लड़त लड़त ये सब यहीं से चलि के लाहौर तक पहुँच गए। वो लाहौरो में लड़ाई जारी रही, रावलपिंडी में लड़ाई हुई। जौन खबर चलत रही लोगन के बीच में, खबर का अफवाह समझ लो, तो उ ई रही कि सिखन के फौज करीब 5 लाख के, और वे सतलज के, आधा सतलज के वह पार हैं और आधा सतलज के यहर आइ गए हैं। और नदी में वह समय पानी कम रहा तो वह पैदरे चला आवत रहे। तो ई जब फौज वाकई सामना भय ओकर कंपनी के फौज से, तो सीताराम लिखत हैं कि वो 5-5 लाख नाय रही, बीसे हजार रही, वे सब आपन बढ़ाए चढ़ाए के बताए रहे कि अंग्रेज भाग खड़ा हुए। वो अंग्रेज जब देख ही लिहिन कि इनके असली ताकत इतने है, तो उनके हौसला और बढ़ी। और यही मारे वह पंजाब पे कब्जा करे में एक तरह से कामयाब होइ गए।